हम ढूढ़िया, बतसवा, खजवा, लड्डुइया, बालूसहिया सब कुछ पहुँचाए दिहे रहन तोहरे घरा। बिकिता आ गई है तो लाइत है, खाई लियो। हे बनवारी के दुलहिन, केहू खावा हमरे पेटे ना जाई, जानियो। हम सुनेन है कि बहुत कुछ दान दहेज पाई है, बहुत मर मीठा पाई है, दुलहिनियो फुलटुरू पाई है, नंबर 1, मने पतोहिया, पतोहिया। हे अम्मा, कुछ कहे के नाई है काकी हमार, एतना बढ़िया पतोह है, एतना बढ़िया पतोह है कि हम का बताई तुहसे, लाखों मा नाई, करोड़ों मा एक बा हमार पतोह काकी हो। तब्बे तू लुकवाई हो, ए बड़की भौजी, देखौती नाई दुलहिन। तनी चलो देखाई दे हमें आपन पतोहिया। अरे बहिनी, हमरे बाती के विश्वास न माना, तब ललकी दखिनाही से पूछ लियो। उ आपन मुँह नाई देखावत केहू का, कहत ही कि नजर लाग जाई, त मम्मी हो तो परेशान हो जाबो, टोना झरइबो, या करबो, वा करबो, त हमार मुँह केहू के ना देखाओ। अपन ये पाँच अंगुरी देखाई देत ही, कहत ही देखो जैसे हमार हथवा है, ऐसे हमार मुँह है। त हथवा बहिनी बड़ा सुन्नर है। हाँ, गोरहर गोरहर जैसे तोहरे दूध के छाली। अहि रे मोरी मैया, हे बनवारी के दुलहिन, कहूँ तू धोखा तो नाई खाती बाटी बहिनी? हमें तो कुछ शंका लागत है। अगर उ सुन्नरिन ही, त मुँहा काहे नाई देखावती? आ? अतना सुन्नर ही कि अतना गाँव गढ़ी टोला मोहल्ला मइहाँ केउ नाई है, गाँव जवार मइहाँ? कवन इंद्र के परी लइके तू आयु है? अरे नहीं, नहीं काकी, रिसिही ना परा, चिढ़ाओ ना। जैसे कि हम गए रहन देखे, जब देखउवा होत रहा तो गए रहन देखे। राम जाने काकी, बहुत सुंदर, बहुत सुंदर पतोह हमारे। तब तो हम लोभाई गएन, बियाहवा कइ दिया। नहीं, झिनकवा हमरे बहरवे पर फिटियाए रहा। हाँ, कना लड़की से कहा रहा लव मैरिज कइ ली, त का कोर्ट मैरिज कइ ली, तो हम बहुत बोलेन, बहुत डांटेन। तब का बलान हम कहन, हम देखे हन, वही लड़की से तहार शादी बहुत सुंदर रही काकी। और कहा तो फटैया देखान तो रहा काकी। अरे वाह काकी, लिया काकी, लिया लड्डुइया खा, मुँह मीठा करो तगड़ा मा। ला ललकी ला, जब हम लड्डू मिठाई खाए आए ना तो खाब काहे ना, ला खाई ली। अच्छा ई बताओ कि दोनों जनी दुलहिनियो का पतोहियो का हमरे कुछ खियायो पियायो, पतोह नाई हो, नतह हुआ, नतह, त खियायो पियायो कुछ कि नाई? हे काकी, वे काव खइहें, काव पीहें, हमरे बस का बात नाई है। नहीं बड़की जिज्जी जाए, मनवनिया करें, खियावें पियावें। बिलरिया कुल बल्टिया भर दूधवा ढरकाए दिहिस, तो आज बन गया काला चाह। अब कहत ही कि हम गटर के पानी वाला चाह ना पियब। हम अपने मायके में चाय नाई, कॉफी पियत हन, हमें कहती कॉफी बनाओ, कॉफी। अरे बहिनी, तब्बे तो बनवरिया के दुलहिनिया कहत ही कि हमार पतोह करोड़ा मा एक ही। जब बहिनी कापी पियत ही, तो चाह कहाँ से पी, है कि नहीं? ए हमार बड़की जिज्जी, और का कहत ही तू हमसे सुनो, चाहवा ले जा दिया, तो कहत ही कि चाह खाली ना, एकरे साथे पकौड़ी चाही, पकौड़ा चाही, सहाल चाही, नमकीन चाही, खस्ता चाही, बहुत कुछ मांगत ही। जिज्जी हो, तबही लगे वो चाह पीहैं। जाओ, तहार पतोह तू ही संभारो, ए हमार जिज्जी। अरे बहिनी, अबहीं नई नई है तो तनी संभाल लियो, घर के तौर तरीका नाई जानती है। रहत रहत मजे मजे तहरे दोनों जनी जैसन उहो ढल जाई, नानी माई दादी कहियो उहो होई जाई। अबहीं आज नई नई है तो संभारे के पड़ी। जा तू ही मनाओ दनाओ, आ इंतजार करो कि कहिया घुल मिल जइहैं। जिज्जी हो, चाह लइके गन, उठा के गिलासा बहाए दीस। ई तो कहा देवलिया पे गवा परा, आ छटक के आवत त हमरे मुँह पे लागत, हमार मुँह वहाँ जाते काटे, जानियो। रे मोरी मैया, कैसन परी उतरी है इनकी, वन्ना तौर तरीका कौनो नाई पता है। हाँ, छोट बड़े का लाज लिहाज नाई है। अरे काकी हो, बड़की भौजी पाई है हाई ब्लड पता है, हाई ब्लड। का हो ए चिल्हा बहिनी, हमरे पतोह का हँसी उड़ावत हो? आय, ऐसे तुहू जाबो अपने घरा, तोहरो के हँसी उड़ाई, दाँत देखाई। ए बड़की जिज्जी, चिल्हा बहिनी के ऊपर काहे गुस्सा देखावत हो? हमसे सुनो, ले गए ना खाना दिए, कहीं लेके जाओ खाना वाना, नहीं तो अब बहा देबे दखिनहा हो, वो हमें दखिनहा हो कहती। अब कहीं, अब जिज्जी हो, हे अम्मा तू ही बताओ, अचार है, खटाई है, गलका है, सिरका है, चार आइटम वही रखियान है, खाना रखियान। हम कहे जौन पसंद हुए तवन खाए ने। आ वही कहती चटनी लाओ। अब देखो हमहू गलत कहि दिहन, चटनी कहती। अरे सास कहती, सास का जनी कहा, तो हम कहन बड़की जिज्जी का बलाए दी, तोहरे सास का बलाए दी, कहती कि देहाती भुच्चड़ी जानत ही। अरे दखिनहिया तहूँ एकदम बकलोला ही, सॉस कहत नहीं, सॉस। आ जौन हुआ बड़की जिज्जी हो, तो जौन भी कुछ भी कहा हो तो सही सही से बोला, अंग्रेजी ना बुका। जब हमरे अंग्रेजी ना आवत है तो हमरे आगे अंग्रेजी ना बुका। तो बड़की जिज्जी हो, जाओ तू खियाओ पियाओ, सास लाओ चाहे ननद लाओ, ऐसे हमसे मतलब ना है ना। जाओ देखो का कहा थी, और नहीं तो गोहराओ, नहीं तो जाओ। अरे ये दखिनहा भौजी, जब वह घूंघट नाई उठावती, घूंघट नाई उठावती, तो वह बलाए का आवई है? हे दखिनहा भौजी, हमें तो लागत है ना कि बड़की भौजी के पतोहे के ना मोछ दाढ़ी जाम है, मोछ दाढ़ी। सही, सही कहत ही चीला बहिनी, कौनो न कौनो कमी है तब्बे मुँह नाई देखावती ही पतोह। आई बता, सब जब दुलहिन देखावत तो सबके दुलहिन मुँह देखावत ही, मुँह देखउआ पावत ही। बस, बस, अब बहुत हइगा, तोहरा दुनो जने बहुत हँसी उड़ाए भयो। इही लागे, इही लागे हम जाइत है अपन पतोह बला के लाइत है। ई सामने तोहरे सब अजुएरे मा देख लो, खुल्ले मइहाँ। घर मा जब निहार पाई, तो तोहरन का अँखिया चौन्हियाई अँखिया। ए बड़की भौजी, तू गुस्सात बहुत जोर हो, लेकिन हम कहित है, चाहे शर्त लगाए ले, तोहरे पतोह मा कौनो न कौनो कमी जरूर है, चाहे ओकर तिनची के नकिये टेढ़ हुए, चाहे एक ठो ओकर दतवई टूट हुए, चाहे कंटपरी न हुए, कौनो न कौनो कमी है तब भी मुँह नाई देखावत ही। बस अब तू एक्को शब्द बोलियो ना, ए चीला बहिनी, जब हम खुदे देखि के पतोह पसंद किया ना, तो तू कैसे कमी निकारत हो, हाँ? सास हुआ कि ननद हुआ हमरे पतोह के? अरे तो यहाँ बड़की जिज्जी भड़का वाली कौन बात है? जा बला ला पतोह का और सबके सामने मुँह खोल के दिखाई दियो। देखाई दिया या दुलहिन, अपन चाँद सा चेहरा देखाई दिया, इनके लोग के मुँह मा करिखा लाग जाए। चीला बहिनी है, आ चुरकहा काकी है, आ दू ठो हमरे देवरानी है, सबके मुँह मा करिखा लगाई दियो। एतना सुन्नर पतोह हम देख के चुनेन ना, आ दाना दहिया जहाँ चक के मिला है, ई नाई कि कौनो चीज का कमी हुए, जतना माँगा गा रहा ओकर चार गुना ज्यादा दहेज दिहिन ही। हम झाँकित है त भौजी त मुँहा नाई खोलत ही। अब्बे देखाए परी भौजी का सुरतिया। पतोह बेह के लाई है मटकना, मारे हमरन का साँसत की है, एका नाई वका, नाई वका, नाई वका। अहि रे हमारी मैया, ई हम काव देखित है? का देखियो चटकीला बहिनी, का देखियो हमरन का बताओ? देखेन हम, देखेन जौन हम्मे देखे के रहा। हे बड़की भौजी, तू शर्त हार गयो, हार गयो भौजी शर्त। अब दिया 5000 रुपया हम्मे। का भे रे, ओ चिल्हिया? का भवा पतोहिया मा कवन कमी है? गाल पर तिल है, बहुत सुंदर होई, गाल पर तिल होई। उहे तुम्हें चौंकाए दीस। अरे नाही, नाही। बड़की भौजी का पतोहिया कनटपरी ही, कनटपरी। ये मोरी मैया, हम तो बहुत सुन्नर मुन्नर। अरे दादा, ये कुल पाँच छह बहिन ही, तीन चार मिली के तो आया बाया बरहा। हमें लागत है एक ठो भैया हमरे हियाँ कह दीन का दादा, बदल दीन, बदल दीन पतोहिया, जौन हम देखे रहन तवन ही ना हुआ है। अरे तो भौजी का भवा, दान दहेज पाए हा चक्कर, आ दहेज के चक्कर मा पाए गए कनटपरी पतोह। ए चिल्हा बहिनी, कौनो बात ना है ना, हमरे हियाँ ना आए बही पतोह नतह छाजत हेन। अब मोटकी मा देख केतना आया बहा, गुअल मटुअल, जतना ठाढ़ वतना बियाड़। आठ मनई खुराक अकेले खाती ही, केतना आया बहा एकरे मा, बाकी छाजा है।